हाँ, ठीक, बताओ। डेट और तारीख में क्या अंतर है? डेट और तारीख में? डेट जौन होती मैडम जो ना, वो गर्लफ्रेंड साथे जाती है, और जौन तारीख होता है, वकील साथे जावा जाता है। अरे, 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 अरे। इतना टाइम होइ गया, एक तो लड़कियां ना यार, पढ़ाई ऐसी बढ़िया पर एक टाइम चूल्हे बर्तन करत होई, तब हमार पूरा काम होइ जात घर के। कहूँ देखात ही ना, न लंठुआ ही देखात बे, न चटना ही देखात बे, न लकड़ुआ कोड़िया, कौनो देखात ही ना। सब लागत बताओ चला गया। ए दादा, दादा, चल, चल, सार, तोर नाम लिखवा दी, चल। हे मास्टराइन, हाँ, मास्टराइन, दादा। ओ। हाँ, दादा। अरे, तै हमें फोटो दे, तू एक, ए, चल, ये, ये। ये दे, बैठे, बैठे, ए, बैठे। बैठ, बैठ, बैठ। अरे, ये बुजरा चप्पलवा पीछे रख ले। तू चप्पलवा, मुड़वा, चढ़वा रखवा, हाँ, ऐसे लग, अरे, बैठ जा। मैडम जी, यार, तू बहुत सुंदर लागत है। ए, पहले तो पेट में पटाव चक्का ले। आयो ना, पर मैं बुझो लठिया ही। अरे दादा, गलती होइ गई दादा। लौंडिया ही करे, मैडम जी पटावे। मैडम जो बढ़िया रहे, लड़के पढ़ाई मन लागत है, ठीक है? जे मैडम निक ना रहे, लड़के मन कहा रहा। जब मास्टराइन हो, हाँ, का करे? अपने पटोह के नाम लिखवाए थे। का? पटोह के नाम लिखवाए है। नाम लिखवाए है? हाँ, कितना फीस तू लागे? महीना के 250 है। महीना 250 रुपया? हाँ। ज्यादा ना लेट गया, हाँ? चलो, तोरे लिए 400 रुपया कर देबो। 400 रुपया? तो बढ़ावत या घटावत या? घटावत है। घटावत हो? हाँ। हाँ, तो 250 करो, 400 कहाँ से हो गया? तोरे लिए 400 कर देबो ना, चला। 400? हे, मजा आ गया इनकरा हो, हम नहीं ना पढ़े। इधर सुना। तब तू कम, तू तो मजाक करता है, 250 ना कम देता है नहीं। कस रे, लड़का, आ, चलो रे, मास्टर हियाँ बाटे। अच्छा सुना, एका पोर्टल हमें नाम लिखा, एका नाम लिखा। ठीक है, आज दो दिन आए, पहले चेक करे, मास्टराइन अच्छा पढ़ाई तो नाम लिखा ना बे। ना, अरे ना, मास्टर ना, ने गोर नहीं किया है ना। हाँ, हाँ, छोड़ नहीं, हुक दे उसका पहले क्लास में। पैसा दे तब नाम लिखाए। पहले इस्तेमाल तब विश्वास। ये हम घड़ी साबुन ना बेचे थे, पहले इस्तेमाल करो। अरे हाँ, कोचिंग है मैडम, जो कोचिंग में अब लड़कियां पढ़ी लिखी तो कैसे हो? ए, दो दिन पढ़ लिए, मास्टराइन बढ़िया पढ़ाई, बढ़िया तो मन लागे मास्टराइन के ऊपर, तो एकदम मन लागे, इतना सुंदर हाँ, मास्टराइन मुझे लागे, रहा, लौंडिया बात जैसे तू वैसे सब। देखो, जाता या, बढ़िया से पढ़ाओ, लड़के मारो कि ना मारे? ठीक है, जा। अगर एक गोली मारो, तो संभाल लो, हमो के हम आओ। जब गलती करी, मार खाबे करी। हाँ, गलती करी, अरे दादा, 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 दादा। बढ़िया पढ़ ले रे। भौजी जब से भइली मास्टराइन ना लजात बाड़ी। करे तले धरिया। हाँ। चलबे ना का स्कूल? नहीं, हम ना जाब। काहे के? माई हमार खाना ना दिए, समझ। तो माई खाना ना दिए? चला सुर मैडम को पंजीरी देही। अच्छा। हाँ, चल सारे। चला। चल। तो भैया यहाँ रोता है मास्टराइन। भौजी जब से भइली मास्टर। हाँ, कल्लू अबे उससे लंठू अरे ना यार। ओंकर घर मैडम जी हमरे घर से बहुत दूर बा, हमका नहीं पता कहाँ है। चला, चला, चला। आ, मैडम जी बैठी है ना। आ, मैडम जी बाल ललकी पहन का है। कल मैडम जी, आज एकदम दुल्हन लागत है तू ते। इतना लेट होता है। अरे मैडम जी, हमार बोकरी बियान बाटे। आज माँ बोकरी बच्चा देता है, उधर चला कर लो। ए, उधर तू बैठ जाओ। हाँ, हाँ, बैठ जा। मैडम जी। बैठ जा, बैठ जा, हाँ। हाँ? ए लड़के, हट जा, ना चढ़ जा, काट ले लो, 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 हुआ से। यार, तोहार बकरी बच्चा दे, खुजरी उजरी खियौबा। हाँ, हाँ, हाँ। चलबा घरे तब की, मैडम जी, तू पीबू हमार? का तू? बोकरी दूध ना, हम जौन पीहे बाटे। नहीं, बोकरी दूध ना पी। हाँ? बोकरी दूध ना पी। नहीं पी तू? अरे, बोकरी दूध पिया करा, सुनो, डॉक्टर साहब कहत रहे ना, वो 36 रोग मारत है। नहीं, राज, हम बोकरी दूध ना पी। हाँ? बोकरी दूध हम ना पी। हाँ? ना पी ना। केकर पियत हो? क्यों दूध ना पीते? ना, तू कहाँ दूध पीबू? के घर के दूध बाटे ना? हाँ, चला हाजिरी बोलब जा। हाजिरी बोली? हाँ। हाँ, बोला मैडम जी। लंटू। हाँ मैडम जी, हाय हम बोकरी ले, हाँ मैडम जी, आए, अरे मैडम, मैडम, बहुत हाजिर थे। बैठा। हाँ, बैठा, आई गई मैडम जी। हाँ, बोला मैडम जी। तिलकधारी। Yes ma'am. हाँ, अरे मुस्कियात है तिलकधारी हो। नवा नवा आए स्कूल जना। कल्लू। हाँ मैडम जी, कुछ देबू ओबू, कुछ खर्चा पानी हो? अरे जना के बर्थडे मनावे आई है। लड़किया है मैडम जी, हम लड़किया है। लड़किया है। मैडम ले पर तैयार, हम लड़किया बनत है। ए, मैडम जी, इनका नवा एडमिशन हो का? इनका, हाँ। चन्ना, इनका सोए के। चट्टान। चट्टान ना, नाई बाटे। बाराते में गन। और नाई, उनके भौजी पेट पे लड़कियां हुई हैं बाटे। अच्छा, हुआ का? हाँ, हाँ, हाँ। ना ले गए ब्लॉक में, प्रतापपुर। लकड़ू। लकड़ू गए। गएन? गएन, और हमेशा खातिर। हाँ, गएन। गएन, और हट गया है। मर गएन का? ना, एडमिशन कराए के चला गएन वो दूसरे स्कूल में। मुझे मर गया। नहीं, नहीं, उनका नाम कटौना का बा उनका नाम? देखे, दूसरे स्कूल में जात रहे उन्होंने। नहीं, ये होमवर्क ना कल वाला। होमवर्क? मैडम जी, सुने, कुल पंजीरी उंजीरी बटबू। हाँ, पंजीरी, अब है टाइम है, आधी बेलन दही ना मैडम जी। नहीं, होमवर्क जा। तू हो, तू बना लिया का, नवरा आया है। हाँ। अरे, ई का बाहर का चुचुरावत है। चाचा, अब हम से पढ़ लेई ना। इनकर कॉपी कहाँ बे? इनका कॉपी का बा, साथे लाग में बैठा रहे, हमका चलबा का स्कूल, कहे ना, हाँ, चलबे। और कॉपी? डाली, डाली। ना, ये पंजीरी पता बा नाही, इनकर माई ने मार भगाए रही नी। खाना दिया तो रस्तों में बैठा रहे, इनका हम लियाई के हमके चलाई से ने पंजीरी दे मैडम जी। को कॉपी में नहीं दे। हाँ? एक्स्ट्रा कॉपी में नहीं दे। एक्स्ट्रा ना, अब हम के कल्लू कम पढ़ लेई ना हो। हाँ, ए कल्लू कम तू तक देख पढ़ लो। एक हस्बैंड का चीज है हो? हस्बैंड पति। पति? वाइफ है मेहरारू। अरे। जैसे है। हाँ। ये होमवर्क तो सब पहले। होमवर्क? ला मैडम जी, देखा, हम पूरा करे ही ना। लिखे तो ही, रेटिंग तो आते ना, भैंस, भैंसी लिखे हुए। अरे मैडम जी, इंस्टाग्राम चलावत रहे, वहाँ, वहाँ गिरत जा रहे, वहाँ इसने तो हो गया। अरे माँ। नहीं चलाया तू। हाँ, मैडम जी, तो इतना चप्पू का मारा तू। कसम से अगर तू मिल जा। अरे, मैडम जी। ए मैडम जी, देखा हमार नया लड़की हमारी खाटू हुई अपने दादा पे। नवा लड़किया, मैडम जी भाई आँख मारा था, लाइन मारता तो लाइन नवा है। छल्ली छल्ली कह देंगी। अरे दादा का हिम्मत हो। अच्छा, इनकर दादा का लिखा है? हाँ, इनका दादा यार है। मैडम जी, मैडम जी हो। हाँ। एक ही रास्ते में भौजी देखे है। का करी हम? बहुत बढ़िया रही है। ये सब देखबे करबा तू, पढ़ा लिखा कर। अब रास्ता में ही जात है, आँखी भगवान दियन देख लियत का होवा त। पढ़ाई लिखा में ध्यान तो लगत ना है। ए मैडम, मैडम जी, ए, ए, छुआ तो है मैडम तो का? तू छू, छू बोल बे। ए मैडम, एक बार इनका देख रहे हैं, नदी किनारे बैठे रहे, एक लड़की जाते को आँख मारत रहे हैं। अब भोग मर जाबे ज्यादा ना, चुगली कर, चला तो बुझो, वहाँ रह रे खेतम में तो कर निहुरा ना, तो हमार नाम नहीं। निहुरावे क्यों? घूमो रे कठुनिया से। ज्यादा बाबा से हम डाल के बताते हैं। ए मैडम, का डालबू हो? ऐसे, ऐसे ही है। हम बताए जा अपने पापा से। अंड बंड का बोलता है? सही बोला है ना? मैडम जी, देबू? हाँ। अरे, वो कमवा हमसे खाली बैठा है ना। बाहर, बाहर। पारा? ए, पारा, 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 कर लो। और तू ये बैठे पर खड़िए पकड़ हमार। रात उनका माई मारे हैं। मैं बाहर नहीं, इधर चाहिए। ए, कहाँ, ए, बे, बे, पापा, पापा। ए, दुई के दुई। दुई दूनी चार। दुई दूनी चार। समझा? ठीक है, सर। ये चार का हुआ है? आप मैडम जी हमसे मजाक करते थे, मजाक ना करेगा। ये पढ़ाई है, मजाक कर रही है। अगर मैडम जी चिक्कन माल रहा है, तो लड़कियन पढ़ाओ मन लागत है। अब मैडम, अब नहीं, अरे मैडम, मैम पहले पढ़ी है। गुजरे होता है, मार का तो साथ तो, मार तो दम मर जाए। अरे, मारो यार। क्या देखा साथ साथ मैडम जी? मार खा हंसी तो यही ना। मैं तो इतने पातर का हूँ, खाना नहीं खा चुका। मैडम जी पातर पे, ऑन डाइट बाटिन मैडम जी। मैडम जी डाइट पर है, पातर रहत है, देखे में अच्छी लागत है। हाँ। मोटवार गधई से तरह न नेक नेक लगी देखी ना, जैसे कि कोरो रोम उठा पा, बहुत हाँ, कमाई दिया। हाँ, क्या पहाड़ा याद कर कहीं नहीं। मैं सुना था ना। दुई के दुई, दुई दूनी चार। द्वितीय इच्छा। द्वितीय, अरे, 15। हाँ, पढ़ा, पढ़ा, आप याद करा। दुई के 13। मैडम जी, हाँ। वो राधा रानी वाला जो रानी है, हाँ। वो कहानिया कैसे रानी है? कौन राधा रानी वाला? ना यार। अरे, जो दिन देखे ऑर्केस्ट्रा में। कौन ऑर्केस्ट्रा में? सुना गिरी का? ये तो ऑर्केस्ट्रा देखने लगा था हम। का मोबाइल में मुड़िया आवत या तू? ए मैडम जी, बताई, नचनिया नाचत के ओकरे बगले चल जाए। ए, मैडम, छू, छू, गरमावा जिन। हम मैडम गरमावा, हुकुम दे दे तो कबई। मैडम जी, हाँ, बोलो। एक चीज कही तो का? हाँ, बताओ। लाल लिपस्टिक एकदम लाल और सड़िया से मिलक मैच करता है। हाँ, यार, ये पापा, और के मार लिपस्टिक ना, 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 लिपस्टिक हो तू। मैचिंग करके आए हो तो का करे? क्या कहते हो मैचिंग करे क्या? हाँ, मैचिंग ना करिए, मारा है, मैचिंग करा। अच्छा, मैचिंग करी, ले, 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 लिपस्टिक लगाई के। बतावत यार। पढ़ा ना, पढ़ा। पढ़ा, पढ़ा। मैडम जी, मैडम जी, हम मुत्ती के का बताई? आ, ये तो क्या चला था? आज का कहा तीनों का एक नंबर। बाथरूम में। हाँ, बाथरूम में गया। दूसरे से बताओ, चले बाथरूम मुत्ती का कहते हैं? पेशाब, पेशाब हो, मुत्ती बाथरूम में बता दे। तू पहाड़ा याद कर पहले। ए, मैडम जी याद करते हैं। और तू ये पहाड़ा याद कर, पहाड़ा, पहाड़ा। हाँ मैडम जी, कइ लिहे, आइ गए हम। कइ लिहे? हाँ। चलो बैठा। अच्छा मैडम जी, पेशबो करे से बाद आनंद बहुत आवत है। मैं बताई तो का? ए, मैडम जी, घुस गया, घुस गया। हाँ, या घुसेरा था मैडम जी। लंठू? हाँ। तू से एक ही सवाल पूछ रहा हूँ। हाँ, हाँ, मैडम, पूछा, कुल काहे ना बताऊँ? बबलू मुझसे प्यार नहीं करता क्या है? चूतिया है साला। तू एक बार हमका मौका देखा, दिन रात में तोका प्यार के रखवा के बताओ तू हमका। अरे सवाल करता, पूछे नहीं करता। हाँ, करता, तुम अंडा बंडा बताओ हमका। जौन हमका याद रहे, बताए ना। बतावा दिया ओकर। अंडा ही बंडा है, बहन का है। हाँ। हाँ, याद करो पहले का। तो कल्लू? हाँ, मैडम जी। तोसे एक ही सवाल पूछ रहा हूँ। पूछा, मैडम जी। पाँच में से पाँच निकाल दे, कितना बचे? हमका नहीं आवत, मैडम जी। अरे, जैसे तोरे पास पाँच समोसा बा, ना? पाँचों समोसा इनका दे दे लंठू के, तोरे पास कै ठे बचे? ए मैडम जी, कुल खाए ले बचे, चटनी, चटनी लेबू? हाँ, लेबू? लेबू? हाँ। मतलब, रुपया ना काम, कम मांगे में तैयार है तू? सही जवाब दे रहे। का? जब पाँच ठे ले, जब पाँच ठे ओकरे पास में, कुल दे तो पास चटनी बचे, चटनी। हाँ, तो का जीरो बचे, चटनी का बचे? वही तो चटनी को सही बतावा दिया। समोसा से हमें तो चटनी मिला था। हाँ। वो आज आए नया नया, ओका कितना मारी हो लड़किया के। अच्छा, ना, ना, आई बात है। और लंठू। हाँ, मैडम जी। एक ही सवाल पूछे, बताऊबा? हाँ, काहे ना बताऊबा, मैडम जी? भारत की लड़ाई में महात्मा गांधी कितना बड़ा हाथ था? इतना बड़ा हाथ था नहीं। इतना बड़ा, अब कितना बड़ा? अरे तुम लोग, कल्लू। हाँ मैडम जी। तुमसे एक सवाल पूछे? पूछा मैडम जी। जो अपनी बात किसी को नहीं समझा सकता, वो सबसे बड़ा गधा है। हाँ मैडम जी, हमका नहीं समझ, एक बार और समझाइए। अरे मैडम जी, मारा, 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 नवा नवा लड़कियां हैं। इधर करने का। अपन तो मार खा रहे तब ना, हम ना बोले। ए लंठू। हाँ, हाँ मैडम जी। चलो तो सीख के सवाल पूछे तो जवाब दे, और सही सही दे। अरे सही सही, एकदम सही दे, तू अघाई जाबो। हमको अघाई नहीं, हमको सही से जवाब चाहिए बस। हाँ, हाँ, ठीक, बताओ। डेट और तारीख में क्या अंतर है? डेट और तारीख में? डेट जौन होती मैडम जी ना, वो गर्लफ्रेंड के साथे जाती, और जौन तारीख होता, वकील के साथे जावा जाता। अरे, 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 मैडम जी, मैडम जी, अब सही बताओ, सही मैडम जी, आजकल लौंडा लौंडिया के साथे जाते। लौंडिया के साथे जाते। जवान जवान सवाल पूछो, सब गलती बताइए। जैसे मैडम जी है, वैसे लड़कियां रही ना। तो मैडम जी गलत है। मैडम जी। हाँ। I love you. रुको, अभी प्रिंसिपल हो जाते हैं। हाँ, मैडम जी, प्रिंसिपल जी की शादी हो गई बाटे। क्या हुआ? आई मैडम जी, आई मैडम जी, अच्छा ना काम है। तुम दोनों में एक सवाल पूछ के बताओ उसका। हाँ। मैडम जी। खोज और अस्वीकार में क्या अंतर है? खोज? हाँ, खोज और अस्वीकार में क्या अंतर है? अब स्वीकार ना होत मैडम जी, खोज और आविष्कार। मैडम जी बताई, खोज के मतलब होता है कि हमार बाबा मम्मी खोजेन और दोनों जने मिलके हमका आविष्कार करें। हाँ। देखा? अरे मैडम जी। फिर आता है। ए, एक लड़के भाग के रे। ए, तोरा नाम के लिखा है? मैडम जी, कोचिंग में कहाँ ना लड़के घूमता है? घरे आइला, बाट ना से लड़के। लंटू। हाँ मैडम जी। एक ही सवाल पूछे तो बे। हाँ मैडम जी। I love you का खोज को किस देश ने किया था? China madam. China किया था? हाँ, हाँ मैडम, पता है। देखा, जैसे I love you होत है, हाँ। केहू गर्लफ्रेंड तुरंते धोखा दे देता है, केहू चल जाता है। हाँ, वैसे वहू हाल बाटे। चले, चले साल भर, ना चले तो एक्कौ रात ना। अरे मैडम, जौन पूछबू उहे बताए ना, लड़के तो हमेशा मारे लागत हो। ई केकर लड़किया है, बार बार आवत जात है? अब मैडम, तू जा, तार कोचिंग खोले, तू जाना। ओके, का बताई? ले जाओ। अन्ना ना, मार, मारबू, पूजा, रात मारबू। पहाड़ा याद किया तूने? मैडम जी, हम कैसे लागत थी देखे में? अरे कल्लू, तू देखे में एकदम मस्त लागत है। अरे मैडम जी, हमका पता है, तू हमका पहले से लाइन मारा तू। ठीक है। मैडम जी पूछी है। अरे मैडम जी, अरे मैडम जी, नहीं, जिन मारा, जिन मारा। अरे। बच्चों, हाँ। साइन और 90 वैल्यू होती है 1। अच्छा, हाँ मैडम जी, तोका पढ़ाई से कोनो मतलब बा नाही। अरे, तोका जब हमरे प्यार के वैल्यू ना पता तो पढ़ाई का मतलब बा? अरे, अरे, सही कहा था। सोच और वहम में क्या अंतर है? मैडम जी, जैसे सोच हमार सबके है, एक तू हमार माल लागत हो, और वहम में हम लागत ही। अरे, आजा यार, तूने अरे, अंड बोलने लगा। अरे, मैडम जी, मारा, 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 बहुत बोलता है, लेकिन लवंडा नाम आज ना समझा। तो हम नहीं हुमुक देगा दिन पाई के। तू तनी कम बोला ना, तू हाँ? कम बोला का दिया है। लंटू। हाँ मैडम जी। अगर अपन तू कैरेक्टर सही करे चाहत है तो मैडम जी को ना माँ समान समझे चाहे। तो मैडम जी, मैं तुम्हारा पापा कैरेक्टर खराब हो जाए। कैसे? हाँ तो हाँ पापा तो तुम्हार मम्मी, तुम्हार पापा को, हाँ पापा। अरे, अरे, अरे। और मैं ये करत है घरे। जरा मत मारा मैडम जी। अरे, पिराज उनका। तू शांत रह, बैठे बैठे ये मरई साला बैठे है तू। का करी? मैडम जी, का रेड लिपस्टिक जान मारा था। तो ज्यादा लाई लेते का? ले लिखा। हाँ, जा। देबू का? हाँ, दे जा। अच्छा, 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 अच्छा। अरे, डाल दे मुँह में से, आ, अरे, काय देबू? हाँ, ऐसे किशोर वैसे, ऐसे नहीं। मैडम, तो एकदम गरमा जाती है। पीऊ ना आयु का? ठीक है। ठंडा तो ठंडा रहो करा। गर्मी में देखा तो ठंडा पिए करा। ये लमका पियन गरमा रहती है। लमकी पेप्सी आवत है। हाँ, हाँ, इतनी बड़ी। इतनी बड़ी वाली। तू ज्यादा ही बोलता है। अच्छा मैडम जी, हाँ। पीबू का? ठंडा पानी लिया है? देखा तो। अच्छा, बड़े, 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 कुछ नहीं, कुछ नहीं। तो बहुत ज्यादा मैं, अब बुझाता तो रास्ता में बताऊंगा। चला, हमने ज्यादा बता तो कोई हुमुक देही। हाँ, मैडम जी, देखो, खुलावा तर कुछ लिया है, काहे से झोलवा में? का लिया हो? बिस्कुट, नमकीन। अच्छा, डब्बा? चला। चटाई दो। क्या है इधर चटावे क्या? क्या भैया, क्या, क्या? ला, तू ला, थोड़ से। ला, तू ला। गरम चटाई दे। मैडम जी, लेबो मार। ला, ला। अरे, ला, ला, कट जाबो। मैडम जी। ये हमको, देख, पटावा है। अरे, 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 अरे। ए मैडम, ये पंजीरी मिले कि ना मिले? हमका एके आई है। बच्चों। हाँ मैडम जी। आप लोगों का टेस्ट में जो आ रहा है वही कर लो। मैडम, तो तू लाग बजाए के आई, सही नहीं आवत है। हाँ, जा, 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 मुझे जा, जा। मैडम जी, जा, पता मैडम, सुसु करे ना जाते हैं। जौन कक्षा में वो नहीं है। अरे, वो एक ही बाटे, वो गोर के आइटम बाटे। वही से सुसु बहाने मिला ही जाता है ने। ए, मैडम जी, नहीं, मैडम जी। हाँ। और तुम कैसे बताओगे? हाँ, हाँ, हाँ। मारेंगे। मारे, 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 मारे। चल भाग, तू चल निकल। ए, मैडम, पंजीरी ना किया तू जा। अच्छा, मैडम जी, दे दे। पंजीरी क्या? पंजीरी ना है। होमवर्क कौन देबू का? होमवर्क कौन दे तो हम पहाड़ आके क्या हो? हाँ? ले पंजीरी लेबे। हाँ, पंजीरी। ए, तो पापा हमें क्यों डालता है? मैडम जी। कल वो तो पंजीरी लेबे रे। नहीं, मैडम ए, मैडम जी, मैडम जी। ए, मैडम जी, हमको पियाए दे। मैडम जी। का पीबे? ठंडा, ठंडा। ए, मैडम जी, हमका दे दा। देबू? खा लेबे। 10 रुपया दे, तो कल लेके देबे। ए, पैसा वैसा ना दे। दे दे, तो कल लेके दे देबे ना। ए, मैडम जी। अच्छा, हाँ, हाँ, मैडम, हाँ, मैडम, ये, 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 मैडम जी। अरे, मैडम, हम राशन तो मान जाई।